एक पप्पी दे दे मुझे। क्यों रे? तोहार गोड़ दबाओ। ये हमार जानेमन, तोका मेला देखाओ। ए। मिस कॉल मारा तारू किस देबू का हो? मिस कॉल मारा तारू किस देबू का हो? अरे, जानेमन हमार मिस कॉल कर दिन। हेलो, हेलो, जानेमन, अरे हम रावण बोलत ही, रावण। अरे का मिस कॉल करती हऊ? अरे अबे जात ही घरे खाना खाए, मंदोदरी बनाए बाटी। हाँ, हाँ, अरे हम कैसो बहाना कइके मंदोदरी के हम आवत ही। बियाह? अरे बियाह हम तोहसी करब, तू काहे घबरात बाटू? मंदोदरी के भगाए देब चार बेट मार के नैहरे, आ तोहका हम आपन बनाए के ले आउब घरे, घासी के बहाने। हम आवत ही तुरंत वही खेते, ठीक है ना? ज्यों गए त्यों आए। अरे देखा, आज मंदोदरी भाभी त बड़ा असड़िया मेघा के निहाय लपकत बाटिन। जवनिया एकदम छलछलाए लाग, पनिया उबाल मारे लाग। अरे देखी कतौ रमणवा दिखात नहीं सार। चली अब कैसे मंदोदरी भाभी से जुगाड़ लगाई। छलकता हमरो जवनिया ए राज। मंदोदरी भाभी, अरे राम, मंदोदरी भाभी हमार कर दी तू। अरे, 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 मंदोदरी भाभी हमका। अरे हम तोहार पड़ोसी यही हमार कर यही, यही तोरी डालू तू तो। तोरे वजह से हमार करिया चमक गा। अरे हम तो तोका देखे झाड़ू लगावत ला, तोहार मदद कर दे, लावा झाड़ू यार। अरे राम रे, रे मंदोदरी भाभी, हमका मारा जिन। अब तो टुकलू तो हमको परेशान करे आई के बाटा है। अरे मंदोदरी भाभी, रावण कहाँ गएन? अगर टुकलू टू का तोका और रावण के रखावत बाटे, जौन बोलत बाटे। घूमत हो का तो चार अड़ाइए खाए के रावणा। अरे मंदोदरी भाभी घूमत नाई है नो, कते खेतहरिया में बैठ के फोने में बतलात हैं। एक मेहरारू से कहत हैं, मिस कॉल मारा ताड़ू किस देबू का? भगतू के लुटू, तू हमका भरत बाटे, तोरे जैसे हम रोज 56 के झेली, समझे? अरे मंदोदरी भाभी, अरे, अरे मंदोदरी भाभी। अब भगतू के लुटू के हम खेत रखावे बिना भेजे हैं, वो अपने माई से बतलाता है। आवाज आज इनका धुरमुसिये जान जान मार मार भूली जाई बतला के। तू खेत रखावे गया बाटा? अरे सुबेरे से तो गए ही। मैं खेत रखावत है। अरे खाना जल्दी दा, हम खाए के जाई। आ हुआं लील गा, आ मूस, कुल चरी डावत हा। खेते में मंगरा लग जात बाटे। हाँ, वो खेत रखावन जानते कौन खेत रखावत रहा? वो अपने माई के रखावत रहा, जौन इतना बोलता है। ए मंदोदरी, ज्यादा जबान निकाला। हाँ, ज्यादा ना बोली। बड़के पकड़ पकड़ बोलती बाटू। हाँ, जवन करती हूँ, बाहर मने के ना। अबे सरसों पूरा काटे के बाटे हुआ। सरसों काटे के। अरे, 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 मंदोदरी, अरे, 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 अरे। क्यों रे? अरे, काहे के मारत बाटू, हम ना जानत ही। तुम कौनो, कहते मेहरारू, मेहरारू पकड़ा रहे ना? अरे, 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 कौने मेहरारू से हम बतलात रहे, तुहन केहू मेहरारू? का वहाँ खेतवा में तोहरे मौसी आइ गइन का? जौन हम बतलाए लागे। ए मंदोदरी, बकवास बंद करा आपन। अरे, हमरे भूख लगी बाटे, सुबेरवे से खेत रेखावत बाटी। हाँ, हमको जल्दी खाना दा। खाना ना, चार चूल्ही आग खा लिया। अरे, तू कैसे बोलत बाटू? हमका लागत है कौनो ससुरवा आए के तोका भर दे झूठ पूरा। अरे, हम रावण ही। अरे, हम तो दूध का धुलाए ही। दूध के ना, गोबर के धुलाए है तू, गोबर के। अरे, तू हमका गोबर धुला कहत बाटू? हाँ। मेरा फोन आया, पहले दिखाओ, दिखाओ। अरे, अरे, अरे। अरे, फोन हमरे दोस्ते का है, रुक जा, बतावत ही। हेलो, अरे काट दे, मंदोदरी के लगे बाटी है भाई। हाँ रे, कट, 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 कट। अरे वही खेते में रहू, हम आवत बाटी। हाँ, आवत बाटी। अरे हमार एक दोस्त रहा, अरे उहो के खेत में लील गा है, आ मूस कुल चरी डावत है। भाग जा, भगत सिंह लूट जा, खेत रखाओ, भाग। अरे जात ही खेत रखावे, तो जैसे हमका एकदम बरधा गोरू समझ रहे बाटू। भाग, भाग जल्दी भाग। हाँ, जात ही। मंदोदरिया का हम चूरन दे देहे बाटी। अब हमरे जानेमन आवत हिन हमसे मिले। अरे करेजवा त हमार धकर, धकर, धकर करत बाटे। अरे जल्दी चली, चला, चला। हमका हियाँ बैठा के अपना खाना खाए कहत है, आवत है भगवती गढ़। जाने मन, तू है मेरा जाने मन। भगवती गाड़ू, अबहीं का आवत है? अबहीं केहू देख ले तब का होए? अरे जाने मन, केउ न देखे। अरे कैसो मंदोदरी के बड़का चूरन खियाई के हम आवत ही। अरे देखा तो ऊ झाड़ू मारत रही हम। अरे झाड़ू मारत मारत न जनी कई झाड़ू हम मार खाए ले हम आज जाए के बाद। 2 घंटा से हियाँ बैठी है। तोरा चक्कर में न जनी कई कुछ ना हम मारा गए। उल्टा बात ये हो तू। अरे बियाहवा तुहे से करब, तुहे से घबरा जिन। अरे मंदोदरी के चार लात मार के भगाए देम ना। तू काहे घबरात बाटू? सारे के रावणवा का देखा, यही रावणवा के चक्कर में सारे के हम इतना झाड़ू खाए करे मेहरारू खाते रह जा सारे। अबहिने तोहरे मेहरारू लियाई का आवत है। अरे मंदोदरी भाग, अरे भाग रे, अरे मंदोदरी भाग महाराज जी। हम बतावत है, अरे रुक जा मंदोदरी भाग। भौजी रोड पे फिर आइए। अरे भाभी, अरे भाभी, रावण। आओ, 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 आओ। अरे खेतवा में रावण, रावण, एक मेहरारू साथे चोट लड़ावत है, चोट। अरे झूठ नहीं बोलता है, चला दिखाई जल्दी चला। चला। यही का भाई? हाँ मंदोदरी भाग, जल्दी आओ। आओ दरोगा साहब, आओ, आओ। आओ यहाँ दिखाओ रावण की, आओ। अरे मंदोदरी ना जान पाई। अब बस, अब तो हमार करेजवा में आग लग गई बाटे। और जिन धड़कावा। अरे, तहारी ओठवा के ललिया देखे के बाद तो हमार एकदम करेजवा हाय हाय करत बाटे। अरे तू तो एकदम असरिया बादर लपकत यहू। अरे तोहरे आगे तो हमार मंदोदरी फेल हो जाए। या। अरे, अरे ये सब वाला कहा था कि तोहरे कदमों में हमेशा पड़ा रहे। अरे तोसे बियाह करब, तहार गोड़ नहीं जब, तहार गोड़ दबाउब, हाँ, तहार लुगा धोब, साड़ी धोब, तोका बने खियाउब, हाँ, हाँ। अब तू देर नहीं करा, केवल एक पप्पी दे दे हमका। एक पप्पी, एक पप्पी दे दे मुझे। ए छोरी, ए ये छोरी, हंसी, हंसी तो छोरी फंसी। एक पप्पी दे दे मुझे, एक पप्पी दे दे मुझे। भगवती गाड़ू, वहाँ केउ देख लेता? अरे के देखे यहाँ? अरे हमका तोका केउ नहीं देखे, हम ही रावण, लंकापति रावण। हाँ, तू घबरा जिन, एक पप्पी दे दे मुझे, एक झप्पी दे दे मुझे। अब लेट जिन करा, बहुत लेट कर दिया। अरे तोहरे बिना हम ना जी पाउब। अरे तोहरे बिना त करेजवा त हमारे गील होइ जात बाटे। अरे तू तो बहुत खूबसूरत हो, स्वर्ग से सुंदर हो तू, एकदम मेम साहेब हो तू। अरे तोहसे हम बियाह करब। और मोटकी भैंसिया, मोटकी भैंसिया के तो चार लात चुतरवा मार के भगाई देब नहीं रे। तू काहे घबरात हो? अब तू ही हमरे ओठ लालिया के लाली हो, आ हमरे अखिया के काजर हो तू। जाने मन, अब बहुत पई गई बाटे। अब तू फिर, अब देर नहीं करा, अब बिल्कुल बर्दाश्त ना होत बाटे। अरे हमार जाने मन, तोका मेला देखाओ। ए। अरे, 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 अरे तू क्या हो? तू क्या हो? का करते हो तू? भागा, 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 तू क्या हो? अरे कहाँ, कहाँ? मंदोदरी भाभी देखा, कहाँ भागत है? अरे साहब, अरे हम तो रास्ता बतावत रहे इनका। कोयलू के एरिया में वो भी गलत उपचार। अरे साहब, ये क्या है तोर? साहब, अरे ये तो मंदोदरी है हमार, हमारे के साथ बियाह बाबा। ई के है? अरे इनका तो रास्ता बतावत रहे साहब, रास्ता भटक रहे साहब, रास्ता भटक रहे साहब। रास्ता साले, अरे यहाँ बतावत है रास्ता, यहाँ जवन आज गेहूं के बीच में अरे, रास्ता। अरे साहब, घास छोला यार, इनका पता ना रहे खेत कौन है। इतना सज संवर के। अरे, अरे तू ही बोल, तू का है ना है कुछ? भगवती गाड़ू बोलाए रख हमारे। अरे साहब, झूठ बोलत बाटे, अरे। ए, भाग। अरे साहब, ए, भाग। मेहरारू हुआ, ओकरे चक्कर में कहाँ पता था? बोला का कहिया? अरे, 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 ये थाने वाले के अरे, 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 रुक, रुक, सब, रुक। अरे मंदोदरी, हम रावण तहार पति है, तुमको जेल भेजवाबू? अरे मंदोदरी भाभी, इनके चक्कर में पड़ा, भाई नहीं, इनके पुलिस ए, चुप! ई तोका भरत बाटे, ई तोका भरत बाटे। अरे पुलिस में जिन भेजवावा। अरे हम तो ओकर रास्ता देखावत रहे हैं, उ अपन खेत भटक गए रही, खेत देखावत रहे ओकर। तू हूँ दूसरे के भरे में आई जा तू। इंस्पेक्टर साहब, मोबाइल वोबाइल छोड़ा। अरे, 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 अरे। इनका ले जा थाना में। अरे साहब। थाना में लइ जाए के। बड़े बड़े पेलू के आगे झुक जात हैं, निकाल देइत अच्छे अच्छे करते हैं। अरे साहब, माफ कर। अरे साहब, गलती हो गई, गलती हो गई, क्षमा करा। अरे क्षमा करा साहब, क्षमा करा। चल। अरे साहब, अरे साहब, कहाँ ले गए? अरे साहब। चल। ले जा। अरे मंदोदरी, तोका विश्वास। अरे साहब, कहाँ? अरे साहब, छोड़ दे। अरे अब तो रास्ता देखावत रहे। अरे साहब, कहाँ ले जाता साहब? गलती होइ गई साहब, गलती। अरे साहब, कुछ ले दे के चला, मान ला। अरे कुछ तोका दे दी माल पानी, कहाँ ले जाबा जेल में? घुसवत देत है साले, घुसवत देत है, ओकर सारे, ओकर जिंदगी खराब चली जाए। अरे जिंदगी का? हमका घूस दे तो मार। अरे, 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 मैं तुझे छोड़ दे रहा हूँ। अरे राम। अरे साहब, छोड़ दे। अरे साहब, छोड़ दे, छोड़ दे, अरे।